अरे तो फिर देखा का होत संझा कहीं। का होए, देख लिहा जा। महाभारत तो शुरू होइ जाई, यो जान लो, हमका संझा खाना चाहिए, हम भुखाई थे बहुत। और कस भैया? हाँ, चाची। भले है? हाँ, भले ही, आपे बताओ। ऐसे ना आए है तो इनका देखे, हम कहे, जौन आटे सुने है दिक्की यहाँ, जौन आटे जाई उनका देखी आई। हाँ, दिक्कत तो है ही, इतना दिन से आराम ना, बेजू गए रहे दवाई ला अस्पताल प्रतापगढ़, डॉक्टर मिले ना, मुला दवाइया दइ दिहे हैं, बिहान के फिर जाए के है। अच्छा। हाँ। तो वो कहत रहे है, ना तो नैहर मेरे शादी परी है, हमका हो तो कुछ पैसा दे दे तू। पर जनात ना ना, हम बीमार रही है, अजगो गए रहे, दवाई लेके आए, कालो जाबे, तो कहाँ से पैसा हम दे देबे? मंगतो कुछ शर्म लागे के चाहिए तो। आए बहुत आशा से कहे हो तो कुछ तोर गवहिया की जान भेजे हो, दे दे तू तो जौन आटे, नहीं ना, कोनो बात है ना यार। चाची रुका, हमरे देरनियो देहे रही 1500 रुपया, हमका रखे क्या, अगर भियान दे पावत ह तो हम तोका दे देते हैं। बताई तो भियान हम दे दे, कोशिश करब। मान ले विदाई उदाई हुआ होई जे, हमहू विदाई उदाई होब, अपन घरे आउब, मान ले हमहू विदाई उदाई पउबे। तो पाए ओए रहब तो तोहका ही दे देबे भाई, अपन दे दू, अपन माँ का जो चलावत। बस ठीक है चाची, तू पैसो लै ले, भियान हमका दे दू, कोशिश करके दे दू बस। उनके जाने से पहले देरनियों का पैसे जौने हमसे मांगे तो हम उनका दे देई, हमरे लगे पैसा रहा है। चला ठीक है। हाँ। हाँ। ठीक है। ले चाची, मुला कल सरबत पैसा दे दू, उनका जरूरी है, बाहर काम चला दी, तो ले जा। चला कोशिश करब भाई, देख कतौ से लाई व्यवस्था कइके। ढिलाओ जिन चाची अब। नहीं भैया, हम जल्दी व्यवस्था करब, एक बात ना बा, मुला हमका देर होती है, अब जाए द्या। हाँ जा, मुला ढिलाओ जिन, जा। कब तो तैयार होत होइहैं, जाई मऊ जाऊ ना टाइम। जा अपन काम चलाओ। कस, तू कहाँ घूमतिया है? तू कहाँ गए रहा, आपे बताओ, हम तो फ्री फंड है ये ही घूमत ही। ये करबू? अब का करी, जब तहार पता ना रहा तो का हेरे नहीं करी, कहाँ गए रहा? तोहरे समझ में ना आवत, हम ओलर के सोवत ना रहे, बेरन रखावत है सबेरे से। बेरन रखावत हो तो सब चिरई न चुन लेते, एको बेरन खेत में जामी नहीं बाटे। अरे, तब चौबीसों घंटा ना रखावत है, चिरई चुलुंगत है, ये चुनी लइहें दो चार दाना, तो उसे कम ना हो जात, बतावत यहाँ। कैसे ना कम होत, कितनी महंगी बेरन आवत है। अच्छा, शांत रहा, पहले जौन जरूरी काम है, चला पैसा लाओ, जाए गैसिया भराए लाई। वही बारे तोहका हेरे निकरी, जौन कहता कहाँ घूमत गया। अरे, तोहरे ढेर के बहाना रहत, हमका बतावा ना, ना खाई तो। बहाना ना, सबेरे चूल्हा बने खवाई भी नहीं है, चाहे चूल्हा ना जलाओ, गैस लाओगे तबे बने खियाओ। चला, भाने से पैसा दे, लाई भराई के। चला। ना भाई, संझा हो जाए, एजेंसियो बंद हो जाए, भराऊ। चला। और बहिनी? हाँ बहिनी। हमका लागत है पैसो ले चली आए का आई। कहत ही? हाँ। उहे जौन तोहका पैसवा दिहन रहे है। हाँ। दे दे तू, जौन हमका जरूरत ही है। आए बहिनी, इतना दिन से धरे रहे, ना ले आऊ। और सुमित्रा चाची आई हो, मांगी, उनके बारात आए रहा, उनका हम दे दी। तो का करे, उनका दे दू, तोहका जौन आटे दूसरे के पैसा जौन आटे तू मालकिन पुरखिन भया है, तोहका दे रहे धरे बारे, कहे तोहका जरूरत पड़े, तो जहाँ जरूरत पड़े उठाई लू, तू दूसरे के मालकिन बनी। अरे, ओकर जरूरत रही, ओकरे बारात आए रही नैहरे में, तो मांगत रही, हमका भियान दे दे, आखिर पैसो धारे तो रहत। इस तरह तो ना देखे ही, अब हम का करी, हमका लाई के दे तू, चाहे जहाँ से। अब तो तोका हम पैसवा देबे करब, लेकिन भियान के खातिर कहे बा, वो भियान दे हमका सजो पैसा। हमका जरूरत आज है, आज हमार गैस चुकी बा, हमार आदमी पैसा मांगी सी, और जौन आटे अब हम कहाँ से उनका दी, कौन जवाब दी, बताओ। तो 2 घंटा पहले आए हो तू। आए तो का हम सपन देखत हई, तोका दे ही धरे बरे, तू दूसरे के दे देती। आ धरे त रहा का बाढ़त पैसवा, अगले काम चल जाए। अगले काम इज्जत बच जाए। अगले काम चलावे का है तो अपने पैसा से काम चलाओ। तू का हमरे पैसवा रहन तो का दूसरे काम चलावे बरे? अब तो दे देहिन यही हम, अभियान देइहे, चाहे जहाँ से कह के भियान लिहू पैसा। हमका आज के आज चाही, वो तू अबहीं द्या, तू द्या अपने। अबहीं कहाँ से देब हम? चाहे जहाँ से द्या। हमसे ऐसी ना मतलब है, हमका पैसा चाहिए। हमार आदमी मांगत है, हमको कौन जवाब देबे, बतावा तू। तो 2 घंटा पहले आए हो तू हमरे लगे। फिर बार बार 2 घंटा, 2 घंटा करत गया। हमरे जौन आटे सपन देखत है, मनई अपने चीज के मालिक मुख्तियार रहत है। हम तोका जोगवे बरे, सिरजइ बरे दीन है, तो कौनो जरूरत बरे दे है, तू दूसरे के दे दू। तो आई हाथ गोड़ जोड़े लागी बहिनी, दे दे बहुत। हाथ ना गोड़, जौन तू धर रहू है दे तू, हमार काहे दिउ भाई? का होता तो का करत, तोहार देबे करित, हम अपने पैसे के दवाई ला ले रहे। लाइ ले हो, चाहे जौन लाइ ले हो, हमका आपे पैसा चाही, हम कुछ ना जानित, हमका संझा तक का पैसा दिहू बस, ना ठीक होए ना। एस जानत होइत तोहार पैसवा न धरित हम, हमसे गलती हुई है, तोहार पैसवा धर लीन। बताओ, ये जिन होई, का जनी का करत यहाँ, पैसे ना से पौती दे दिए, के उनका धरे, के उनका, हमरे ऊपर विश्वास है ना, हम जाना हम दारू शराब पिए रही, एजेंसी बंद हो जाए भाई। किस बरबरात हा? बरबरा वाला काम करबू तो बरबरात ने। कौनो समय अटई हमका सिलेंडर भरावे के? दिमाग हमार हो गया खराब, का बताई? अब तो हाँ के दिमाग खराब बा, खराब तबे हमार भरान तो कैसे होई? अरे यार, हमसे गलती होई गई, तो हम उनका पैसवा दे दिन धरे के, पैसवा पाए ना, कैसे होए जैसे। अरे तू आप पैसा मांगे के रहू, कौनो उधार नहीं मांगे के रहू उनसे। अब का करी रहन तो हमरा, लेकिन अब का बताई, हमसे गलती होई गई, जौन उनका दे दिन। नाहीं तो बैंक कहीं ना, हमरे ऊपर तो कौनो विश्वास बा ना तोहका। विश्वास तो बहुत रहन है, लेकिन अब तो गलती होई गई, जौन होई गई, तौन होई गई, अब का कीन जाए बतावा। नाहीं तो बहुत अच्छा हो गया। अच्छा बतावा, सब बात छोड़ा, गैसिया भराए दे, कैसे भरा जाए गैसिया? भाई चला, हम इनके बेच दे, ना गहने धर दे, तो ले ले 1000-1500 भराए दी। अरे देत रहे, ले जाके जमत के रहो पाई जाओ। अब पाए ना, चाहे जौन दू चार दस बात बोलबा सुनी लेब, लेकिन गैसिया भरवाए दे बस तू। चार दस बात ना तो और के थौला है का जान ले बस। और के थौला के था बरे यही बताओ। ना तो हमका ना दे सकती धरे रही, हमरे ऊपर ना विश्वास है, कमाइन बरे ही हम बस। अरे विश्वास रहा न, लेकिन हम सोचे दुई पैसा धइ दे, बचा रहे तो हाथ खर्चा कर डावत है मांग मांग। तो हम कुछ ना जानी, जब इतने तोका ना विश्वास है, तो हमका संझा सुबेरे खाना चाही, जहाँ मन कहा पर गैस भरावा, चाहे चूल्हा बनवा, खाना चाहे वाना हम ना बनाओ, लकड़ी उपरी है ना, ना, जो ना खाना बना ना पाओ, गैस भरोगे तबे बनाओ। हाँ, तो उनका ना जनाए के पड़ा कि दूसरे के पैसा हम ले आई, धरे के दूसरे के दे दी। अब तोसे बता देते ही जाए, तुम चार बात दुआरे सुनाए के आवा तो ठीक रहा भैया, हम तो ना सुना पाए। ना हम दे के रहे हैं और ना हम ले जाब, जैसे दे आओ, चाहे अपनी कार के लायक दे, हमका क्योंकि मेहरारू महीना लगे क्या, सीधी सी बात ये। सीधी सी बात हमहू जानी थी, हमका गैस भराए दे बस, ना रोटी ना पाउबे तू, इहो जान ले। फिर वही पाई जाऊ, पैसा लाग दे गैस का, जोन कहा तौन भरा दे। गैसिया भरवा दे बस, हम पैसा ना देब, लेकिन पैसा तू आपन जा कतो जुगाड़ कर लाओ, तो हाथ बहुत बात व्यवहार है। हाँ। आपन पैसा दे दे दूसरे के, चलिए हम भीख मांगे, दूसरे कर्जा मांगे। ये गुरु हमरे ना सिखाए यहाँ, हमका संझा खाना चाहिए, जहाँ से मन कर बनावा। हम बनाउब, बनाउब ना पाए, वैसे उपवास से सो जाबे। अरे तो फिर देखा का होता संझा कहीं। का होए देख लिया जाए। महाभारत तो शुरू हुई है, यो जान लो, हमका संझा खाना चाहिए, हम भुखाई तो बहुत। गैस भरा के लायक धे दे, बनाए के ना खवाइत कहा। अरे तो पैसवा लेबू। लकड़ी उपरी है ना, ना के तब बनाओ। तो कहाँ से गैसिया लाई? का कतो गाड़ के धरे का? 10 रुपये तो ना रह जेब में गुटखा पानी खाए। ई बरे कही थी कमावा करत, चूल्हा में बैठा रहा, कमा जिन। नहीं, वो पैसवा लूट के ला रहे, जोन उनका दे रहे धरे के। हाँ, 100 दिन में एक दिन कमाई लेबे, बस होइए तोहार उहे में फूल के गजगज होई जाबे। ढेर के हमको ज्यादा पकड़ पकड़ ना करो, अबे गलती करे ऊपर से चढ़ती बात हूँ मैं। अरे गलती करे ही मानत तो ही कि हमसे गलती होई है, तो काहे इतना पीछे पड़ा है? संतोष करा, दो चार दिन में दे देंगे तो फिर ले आके भरा दे। हम खनवा ना बनाओ, फिर कहाँ बनाओ? ना लकड़ी है, ना उपरी है, ना जो ना चूल्हा चक्की है। एक काम करा, वो गेहूं चाउर भे भे चबा, और दो चार दिन काम चलावा। तू ही चबाया गेहूं चाउर भे भे, हम चली जाब अपने नैहरे। बस, बस, ये तो सस्ता पाइन बाटी। सस्ता पाइन। और जब गैस भराए के लउबे तब आऊ। चल, तो कतो जुगाड़ कर, मिल जाए, मिल जाए, नहीं फिर अब आए दो चार दिन बाद। इतना गर्मी ऐसे है, चले इनका चूल्हा पे बनाई खवाई। नहीं लाई बहना, हम भी का? काहे तोन गरमानी नहीं है, तोरे को गुस्सा लाग बा, हमें तो लाग नहीं बा। गुस्सा लाग ना है ना, गर्मी है, समझा? तो पकड़ दिन के तो बता दिए थे। आज जान लतनी बार मूड मा खराब जिन करू। अच्छा, जहाँ जाता चो मारे चला जा जौन अटे, लेकिन हम तू का बना दे, आया तू घूम के खाया, देखा हम जाते ही नहीं घरे। चाहे तो चाहे समझा कहीं, बता के जाता ही, जाते एक दांत चिराई देखा जाओ खेती में। हमहू बता देते ही, चूल्हा पे खाना ना बनाउब, जा तू, अउबे उपवास ना सोया तब बताओ तोहार।